कैसा भाई बा? का वैसे मुँह धुरा के बैठा है, जैसे तोका केहू लागत है भैंस ऊस पनही मार दे हो। अरे यार, का बताई तोका हम, तू जा हियन से। अरे नाहीं यार, बता जा। बता देब तो तू हमार दुखा हर लेबे का? हाँ, बताइबा। यार, तू ना मानबे तो ले सुना, सुने के मन है तो। सुनावा। जब ताई शादी नहीं करे रहे तो मेहरारू सुध बनी रहिस हे, पूजा पाठ दक्षिणा सब करे रहे हे। अब उ आई गए आया माए, सोवत जागत उठत बैठत सब गत कई जाए। अच्छा। अरे यार, कौनो जुगाड़ होए बतावा, ओसे मार पीछा छूटाए। हाँ, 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 आ गए हमरे जानकारी में बाबा। उहे नदिया के एकदम उहे होता पे एकदम कुंडे पर कुटी बनाए हैं, बहुत पहुँचा चीज है। चला, वही हाँ, वही चला यार, हमार पीछा ओसे छूटे। कुछ दक्षिणा लागे। कितना लागे? अरे ले चला 100-50 रुपया। चला, पाई गए 50 रुपया। चला। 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 अब तो पी के आता हूँ। तो कैसे गिर गया? तो का भा? कैसे गिर गया? तो कैसे गिर गया? उठा, का भा? अरे यार, आज बहुत पी गए, अरे क्या पता। का पिए यार? का पिए यार? महुआ रानी, महुआ रानी। तबे नसाइन का, काहे का छोड़ नहीं देता दरुइया? छूटते ना यार, बहुत कोशिश करे। अरे ना पिए, अपने आप छूटिए। नाही छूटत है। अरे कैसे नहीं छूटत है? कस के पकड़ ले, छोड़ते नहीं यार, बहुत कोशिश करे, बहुत। तोरे पास कोनो जुगाड़ हो त बतावा। हाँ, हमरे पास एक बाबा हैं। चला, वहीं लिया दे तोका, दवाई दिए, आराम होइए। हाँ, चला। दारू छोड़िए सब जितने पिए था। बात बताई? हाँ, बतावा। ऐसे एक जगह पी के गिर पड़ा रहे हैं। हाँ। कुकुरिया आ गया था। हाँ। हमार मुँह ना चाटत रही। तो? हमका ऐसे लागत रहा जैसे हमका वो प्यार करत हो। सब गंधैला। हाँ, एकदम गंधैले तू। चला तोका दवाई दियावत ही बाबा के लगे। हाँ, चला। चला। जानता भैया? हाँ। अगर हमार दारू छूट गए ना, हाँ, तो आप बहुत बहुत मेहरबानी यार। का, का? मेहरबानी है, ऐसे तो आप मदद कर देते, का तो ऊपर से मेहरबानी आता है। मेहरबानी नहीं ओका, मेहरबानी बोलत ही। हाँ, हाँ, वह मेहरबानी। फिर वह बोला। चला, अच्छा, पहले दवाइया करा, फिर बाद में देखा जाए। हाँ, चल। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। बाबा, बाबा, बात मारे। बाबा। अरे ससुर, बात मारी नहीं बता भाई, हग मारी। बाबा। बाबा, बाबा, पाँव लागी। उठा। बाबा। No, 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 no. ठीक से बैठा। हाँ, बाबा पाँव लागी। बाबा पाँव लागी। अच्छा बच्चों, आपका आगमन कैसे हुआ? का बताई बाबा, बारिश बरसत रही, बिजली तड़कत रही, बैलगाड़ी से हमार गवन भवा। अरे, देखा चमकत। हियाँ। हियाँ। ससुर गवन नहीं पूछता है, आगमन पूछता है। बाबा, आगमन पूछा। हाँ बेटा। बाबा, हमार दारू ना छूटत गया है, कौनो दवाई बतावा, ई खातिर आए। बच्चे, दारू न पियो, दारू अपने आप छूट जाए। नहीं बाबा, नहीं छूटत या दरुइया, हमका बहुत, बहुत, बहुत तेज पकड़े बा, बहुत तेज। अरे दरुइया छोड़ दे, अपने आप छोड़ दे। कहा तो है, बहुत तेज पकड़ ले आए। अरे बच्चा, मनई के दारू नहीं पकड़त, मनई खुद दारू पकड़त ही। बाबा, दरुइया हमका छोड़ती नाहीं है, बहुत कोशिश के, कौनो दवाई बतावा जौन छूट जाए दारू। अच्छा बच्चा, बैठा, दवाई लावत है। अरे यार बाबा, दवाई लावे गए, दवाई बनवे लागा है। 2.5 घंटा होइ गया, आए नहीं अबे। चला, अब देखी जाए तो भैरवा। उठा। उठा, उठा। अरे यार बाबा, पेड़वा पकड़ के का करता है? हाँ यार। उनको दवाई लावे के रहे। हाँ। आओ, चला देखा जाए। बाबा, दवाई लावे के रहे, पेड़वा काहे पकड़े यार? अरे बच्चा, दवाइये लावे जाते रहे, पेड़वा हमका पकड़ ली, कस के पकड़े, छोड़ता नहीं है। का झूठ बोलता है बाबा? पेड़ तू पकड़ खड़ा, पेड़ तोका पकड़ खड़ा है। का उल्लू बनवता है? अरे बच्चा, पेड़वा छोड़ता नहीं है, कैसे जाई कहो दवाइया लावे? इतना तेज पकड़े है, छोड़ते नहीं है। का बताई अब? का बाबा उल्लू बनाया? मनई पेड़ के पकड़त है, पेड़ मनई के पकड़त है। तोहरे बस के कुछ नहीं है, दवाई ववाई दे। चला, हाँ, चली जाए। हाँ, चली जाए। हमका मूर्ख समझिया है का? कतो दारू मनई के पकड़त कि मनई दारू पकड़त है? अरे बाबा, आप महान हैं, आप हमार आँखी खोल देन। बाबा की जय हो, जय हो, बाबा की जय हो। बाबा की जय हो। क्या कष्ट है बच्चा? अरे बाबा, का बताई, हम बहुत परेशान अही। क्या हुआ? बाबा, जब ताई शादी नहीं करे, शादी करे मन कहत रहन। अब शादी कर ली नहीं तो हमका परेशान कर देहे यार। उठत बैठत हमका परेशान कर देहे बा। कहूँ कहे एका काम करा, कहूँ कहे ओका करा, ओसी हम परेशान होइ गई है। हमका कौनो दवाई बताओ त हम ओसी छुट्टी पाई जाई। अरे बच्चा, का बताई, अगर मेहरारू के दवाई होत त हम हियाँ होई? तू सोचा। अच्छा, कौनो इलाज नहीं है बाबा? कौनो इलाज नहीं है, एका अपन झेला तू। बाबा, हमरे मन में एक ठो शंका है। कौन शंका है बच्चा? बाबा, ई बतावा, लड़की इतना सुंदर होती, इतनी अच्छी होती, और मेहररुअन काहे इतना चुड़ैल होती? अच्छा बच्चा, लड़कियन को भगवान बनाए हैं, इतना अच्छा सुंदर, और मेहररुअन का तू सब बनाए यहाँ सेंदूर डाल के। ई रिस्क तोहार सबन के आए का तू सब झेले के कौनो इलाज नहीं है बच्चा। बाबा, अब हमार कौनो इलाज नहीं है? नहीं बच्चा, के कौनो इलाज नहीं है। तू सब जा घरे, आराम से खा पिया, सोवा, प्रेम से रहा, झगड़ा लड़ाई जिन करे, आराम से जिंदगी कटे। ठीक है बाबा। बच्चा, और हम ही देखत हई, तोहरे ऊपर एक चुड़ैल के साया बा। बाबा, भाई डोड़वा दबाई दे तो मर जाब। तू हमरे गर्लफ्रेंड का चुड़ैल बनावत है? तो फिर का करे हियाँ आया है? जा अपन भोगा। चला हो बाबा, ला समाधान नहीं है। कौनो उपाय नहीं है, चला। चला। का ए भगवान, ई राम राम के बेला ई आफत कहाँ से भेज देला?